अरे यार, रुका रहा, बढ़िया से काट दी, उल्टा लटका दी तो जा आराम से। अरे दादा रे दादा, ई तो सार सरवा, सरवा ही रहन, सरवा का बपवा तो महा कुल्हरी बा। पता नहीं काव काटे के नन कहा था। गहुइया पड़ा। हथवा धोए कैसे पी ले जीजा? अरे यार, इहउ करे के परे। अबे लौंडे, ई कावा छपकइया खेलता है हम? आए बाबू? अरे कावा करता है? कुछ ना, जो ना ते मथ देते जना घसिया उतराई जाए। उतराई जाए? हाँ। एका चुप्पे कह रहे, कुदारी से, बढ़िया कुदारी से मार के जो ना झरिया के बिल रहा दूब सब। मान ले बाबू, कुदरिया से ना हथवा से कैली तब? यार, अब एक तलाक अब है, सालन के जबान लड़ावत है। आ एका चुप्पे जितनी घासिया उठा ले आए, ओकरे बाद ये समय हो जात है धान लगावे के। मनधारी के ट्रैक्टर बोलाई जो ना का जोतवा दे दुई बाह कायदे से। अरे बाबू, एक बाह जोता दी तब? अरे यार पागल, एक बाह में कुछ न जाए। ठीक है, बड़ी घास यहाँ है माँ। ओकरे बाद हम जाती बरनी खेते में, ठीक है? हाँ, तो ऐसे जो ना तो बहनिया मूड़े पे लाद के पहुँचाए दे, हम खेत बनवावत ही। एक आध खेप हमरे बस के ढो दे, ओकरे बाद ढोवा तू आए के। नहीं, तू इन खेतवा बनवा, हम जाई ढो दी बहनिया। अब हम मारब खींच के एकरा पर तो का। जा। जल्दी उकल ले का। तेरे की। बूढ़ा अबे हमरे बकरिया जियाए यहाँ। और हम कहे बूढ़ा एक हमका दइ द्या, तो कहीं हम बकरिया ही ना यहाँ एक कौ बतावा ले। चलाके के धर्म देखा, तबे तो नाम चलाका है। हैं? टेढ़ू? कहो टेढ़ू? गुंजन? अब बतावा, राम के मर्जी, ए सारेन हमका बोलाई के घर छोड़ के भाग गा हैं। कबे सारे नहीं के? हमका लागत जीजा हन का हमरे। ऐसे पिछवा चला आवा। आवत है सारे। का हो, साले साहब? अरे जीजा, नमस्ते। नमस्ते। का हो? हाँ जीजा। ई बतावा, हमका बोलाइ के घर दुआर छोड़ के हियाँ खेतवा में का करत है? अरे यार जीजा, ये जौन आटे धान लगावे का है, ना पानी मौके से मिल गया, हमका लगाए दी, फुर्सत मिल जाए। और बहुत सही समय पे आए हा तू। ऐसा करा, बाबू बेहनी खेते में गा हैं, साइकिलिया लाई ले, दुई बोरा बेहन लादे आवत हो। ए, देखा हो, ससुरारी में पहली बार हम कदम रखे ही, वो बेरन ढोइन के। हैं? अरे तो यार जीजा, जौन आटे बाबू परेशान होइ जइहें अबहीं ना। ससुर के नाती हाल चाल ना पूछे के पहले बेरनिन ढोइ दी तो है, हाँ? अरे उ तो धनवा लागे के बाद पूछ सका जात है। एक काम करो भाई, तू से धान लगाओ, तो तोहरे दीदी बहुत जबरदस्ती करी, कहीं जा हाल खबर ले आवा, बोलाए यहाँ, वैसे तो का चला आए, हम जात है, ठीक है? रुका यार जीजा, काहे इतना हलबुला ना? हम तो कहते चला बैठ के आराम करा, संझवा के बढ़िया काट देब, उल्टा लटकाए देब तो जा यार। ई कवन बात करत है सालन? काट दे, वो उल्टा लटकाए दे, तो कैसे हम जाब बतावा, रमवा के मर्जी। ए साले साहब। हाँ जीजा। हमका चले दो यार, हमरे घरे काम है। अरे नाही यार, रुका यार, वह कहता है वहीं बढ़िया से काट देब, उल्टा लटकाए देब तो जाए आराम से यार। का दिक्कत है तोका बतावा, चल के आराम करते ना घरा। अरे तू यार शांत रहो यार, नहीं बाबूजी कहाँ तोरे नहीं मिल ली भाई, मतलब अपना ससुर जी से हम चला जाबे। कहाँ है? बैठा घरे जाते है, भेज देब हम। भेजबे? हाँ, हाँ, अरे बाबू बेहनिया खेतवा में आवा, अब हमका जाए के पड़े ना। तोहार सारे विश्वास नाहीं न हमका। चला ठीक है, जा बैठा घरा, हम जाते भेज देइत बाबू का। चला ठीक है। बतावा भगवान के यह दरेग ना न चार बून कह दे, मनई धान लगाए ले, हमार खुदे लगावे के पड़ा है, इनके इहो तना समझ में आवता है। न जानी कब बरसी हैं भगवान। बाबू। हे ससुर नाती चुप्पे चुप्पे आवत है। का बताए? का इतना चिल्लाता? अरे बताओ क्या? तोका बेहनी खेते में हेरत है, तू हियाँ आके बैठा है। चूतिया घोड़ी घाम लागला, देखा ना चाहत ही। चाहत है, उ कहत है घरे जीजा आया है। ए, ससुर नाते उनका कायदे से उठावा बैठावा आया है, हियाँ तू बतावे। चला ठीक है। चला भाग चला। ससुररिया वाले हमरे यहाँ एकदम चिरकुटई लागत है। अब बतावा सारन पानी ना पूछेन। हमका कहेन चला बैठा जीजा हम आवत ही। अब बतावा अपने मन से हम खटिया लइके बैठा ही। जीजा हो। हाँ साले साहब। बाबू कहे हमरे अपने जीजा के कायदे से उठावा बैठावा। हाँ। और हम आवत ही। उठा बैठा तो। अरे यार, ये कवन से अष्टाचार आ तोरे हियाँ साले साहब? अरे जीजा, हम अपने बाबू क कहा मानी थी, उठा बैठा बस। ये तो हमसे ना होए, बता देत ही। कैसे ना होए? एके मतलब हमरे बाबू की इज्जत ना करता है तू? अरे इज्जत करे थे तो का करी, अपना इज्जत गंवाई यार हम। चलो, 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 उठा बैठा बढ़िया से, नहीं, अरे यार, अइहें तो हमन का मारिहें भाई। यार साले साहब, और कौनो चीज कहते हैं यार, ये उठे बैठे चार आदमी देखिए का कहिहैं यार। कुछ ना कहिहैं, तू उठा बैठा। अरे यार। हाँ। कान पकड़ के? ना है, वैसे कायदे से। हाँ, ये ठीक है। तनी ढंग से। बस। अरे यार, जब तक आए ना जाए, तब तक कायदे से उठा बैठा यार। ई सार गिरवाउबे जरूर हमका लागत है। ई सार बउर है, यह का एकदम। बढ़िया से एकदम। अबे लौंडे, ई कौन इज्जत पानी करता है? हाँ, बाबू। हाँ। अरे बाबू, अपने तो कहे कि जौन आटे लग जाए, जीजा कायदे से उठावा बैठावा। ससुर नाती एका मतलब है ना कहे है। तो? कायदे से बैठावा, पानी उनी पूछे, कै साले लेके तो का हम। चुप मारा यार ससुर जी, ई सार एकदम बौरहिन पैदा है का? बताओ, घर थका माना आए, साइकिल चलाई है, उठावत बैठावत कहता, बाबू के हमरे इज्जत करत हो तो उठा बैठा। साले, ये इज्जत है तोरे अंदर? जा भाग, पानी लेके आओ। लावत है। गदहा। गदहा ना है, ये हमका लागत है घोड़ा या। उल्लू है साला, नहीं क्या एकदम। आई। और का हाल चाल है गवैया? अरे हाल चाल का है, देखत तो वहा, हैं? देखत अरे तो वहा। बेतमीज है साला ई। जानता है ससुर जी? हाँ। जान ला पहुँच गए हम ससुरारी। तोहार बिटिया कहे रही जा तनी के जौन आटे हाल खबर ले आए, वैसे बोलाए हाँ। अच्छा। अब मुलाकात होइ गया, अब हम चलत ही। अरे नहीं गवैया, काहे हड़बड़ाना, बैठा बढ़िया, जो ना जुड़ा समझा। नहीं देख, काम बहुत ज्यादा है, हमका चलाई दो। अरे रुक जा 10 मिनट, ओकरे बाद पनिया लेके आवत है, पी खा ले जा आराम से। ना, पानी तो ना पियब, हम बताए देत ही। अरे यार, रुका रहा, बढ़िया से काट दी, उल्टा लटका दी तो जा आराम से। अरे दादा रे दादा, ई तो सार सरवा, सरवा ही रहन, सरवा का बपवा तो महा कुल्हरी बा। पता नहीं काव काटे के धन कहा था। ए, एक काम करता, हमका चले तो बहुत ज्यादा काम है, तोहार बिटिया कल परेशान होइ जाए। हम कहती शांत रहा गवैया, रुका रहा तनी बेरी। ले जीजा, पानी पी ले। ससुर के नाती बटुइया पाया ही है। का करी बाबू, लोटा ओटा जूठा है, गिलास हम कहते लोटा गिलास है, का हो गया सब? सब जूठा है, बतावत तो है, सब जौन आटे माजी धोई है ये ना, चली गई खेते में। चल साले पियाओ। अरे पियाओ का बटुई, पानी पियब का? तू दोनों जने यहाँ एक पैसा के दिमाग नहीं ना, उल्लू। गवही पड़ा। हथवा धोए कैसे पी ले जीजा? अरे यार, ये करे परे। पकड़। तू कहाँ पानी रहा ने यार ई? टंकी एक जीजा। अरे यार, मारे पूरा व्यर्थ कर दे अब। अबे पगलेठी बल्टिया के पंजे का भला के देख तो का। उ साफ रहन बाबू। ईमान कहा था उतार, उठा, ये गोदवा सारे मारी। अरे ठीक है रह, तो का? रह दे, हमका चलाई दो बस। अरे बैठा, कहूँ बताई, बैठा आराम से, जानता है, बैठा आराम से। ना, शांत रह, हमरे ई लाग है। काहे हड़बड़ान है का? हड़बड़ा वाली बात, ई लाग है अब। अच्छा, जा, जा, कह जाओ जल्दी। हे प्रभु, हमार प्राण एकदम बख्श दे। कवन गलती करे रहे जवन ई लायक फंसा दे, हम सारन बतावल। पता नहीं का काटे का था, उल्टा लटकावई क्या। हम बचब कि ना, मेहररुआ कहे हम चला आए ससुरारी, हमार मति मारी रही। अब हम कैसे जाब घरे? अरे भगवान, कौनो रास्ता देखावा। जीजा हो। आइ गए साले साहब, उतरत नाई बा यार। आवा जल्दी। ये सारन छोड़िहैं न लागत है हमका, कैसे हमका निकले के परे। अरे यार, जब नहीं रुकता तो जाए के ठीक है। उहे तो हम तोका समझावत ही, जाए तो धान लगावे देर होत है हमका तोका। और का? का भा साले साहब? कुछ ना जीजा, आवा चली। हम कतौ ना जाब, तोहरे साथे बिल्कुल ना जाब, बताए देता ही। ए लौंडे। हाँ बाबू। एक काम कर। का? लइ जा उठा, खूब बढ़िया से हरा बिछाए दे। हाँ। और जो ना सो जाए। हाँ। दू चार लौंडा गाँव से बोलाए कि अच्छे से काट के उल्टा लटकाए दे जाए। ना ठीक उक नाई बा, देखा हम भाग जाब, तुरंतई भागब। चले हम सोई जाऊ ना, तुसे पता नहीं का करा। देखा हम सोऊ वोऊ ना, हम अही सोए अपने घर से, हमका चलाई देव बस। अरे बाबू, का तो फिर लिया जाई हमहिन। जा लिया जा। ना, हम तो तोरे साथे खेल ना जाब, तुहू चलबे चलब। हाँ, चलो बाबू, चलो, रास्तों में जो नाटक काट के उल्टा लटका के भेज दे हुए इनका। अरे दादा रे दादा, सारे रास्ता में हमका परेशान करी। का बा जीजा? कुछ ना, चला साइकिलिया लइ ले। चल आवा। ये काम कर, ये का दरेती हमहू का लेना, हम जाब अब ना, बता दरेती देखाओ तो। हाँ। कायदे से ले रहा हो। हे भगवान, हे प्रभु। बस रुक जाए, आगे जगह। जगह आई गए? हाँ। हम तो जाते ही ससुर जी, हमको छोड़ दे। अरे यार, कहाँ अरे छोड़ दे। हम देखा तोरे बिटिया के परेशान हो ना करब, हमका जाए दे बस घरे। कहाँ घबरान है, वहीं शांत रहत बताई तू। अरे हम घबरान है, हमका घबरा वाली अरे नहीं, नहीं यार। हाँ, का बताई? अरे हमका जाए दे। अरे थमा यार, तू तो तलन मनी है ना लागत है सारे। बाबू। हाँ, काट दे है? हाँ। खूब बढ़िया से ढंग से उल्टा लटकाए दे जाए। का हो? हाँ जीजा। ये बता, तू बाप पूत यार एक कटहरे की बात करत रहा है? और का? क्या मारा यार, मारा पूरा 1 घंटा हमार पुलपुली काँप गई यार। काट दे बढ़िया, उल्टा लटकाए दे तो जाओ। हम सोचे हम का काटे की बात करता है। का यार गवैया, इतना दिमाग नहीं तोहरे? अरे अब का बताई तोहरे बाप पूत के आगे तो हमार चलबे ना भा, दिमकवे ना काम करिस। हम ही कटहर कुटहर न लइ जाब। काहे जीजा, दीदी बताई ना का कटहर लावे के है हुआँ से? हमसे ना बताई, समझा कि ना? यह कहीं कि जाओ ना बोलाए, हाँ चला जाब। तब ये सारन बाप पूत मिल के हमार हालत खराब कइ देहन। चला। अबे लौंडे। हाँ बाबू। अरे ढंग से लटकाए दे उल्टा। हम कटहर कुटहर ना लइ जाब, भाई कटहर पकड़ा समझे, यही कटहरे बिना मारे। अरे भैया ले जा यार एका। कुछ ना लइ जाब हम, हमका जाए दो बस तू। अरे है पगला है, का यार लागत है? अरे यार गजब है यार जीजा बाबू, अब जाए दे हैं तो जीजे। अब बताओ, दिन में हम तो परेशान हो गए नहीं के पीछे। धानो ना लाग यार, हमार तो हाथ। ले चला धरा।